का मनसेधू कुल फोन करत हैं, हाँ, फोन करत हैं तवन, अरे हो, हाल चाल पूछत हैं। हमरे एक ठे बाटे कोढ़ी नीच दलिद्र, हैं, कभौ ना कहत कि हाँ, फोन कइके रच के हाल चाल पूछ ले, हाँ। पता नाई हरामजादवा का भौजाई के चक्कर में परा बाटे। कितना दिन इनकर भौजाई इनकर में उ कहे, इनकर दिन पार करे। रहा कि रहा, जितना तू हमें तड़पावत तरसावत है ना, इतना ही तोहरे किरौना परही। जैसे तू हमें रोवावत है, ऐसे तोहरे किरौना परही। मरा, मरत है ना, मरा, ऐसे तू मर जावत है, तोहर किरौना परे तोहरे, हाँ, मर जाता तोहर घाट नहाइत, हाँ, मर जाता तोहर घाट नहाइत, हमरो करेजा जुड़ातई। जितना तू हमें सतावत है, तोहई ऊपर पर जा, हाँ? कब्भो झूठो का ना कहते, एक ठे लुगरी, इहे एक ठे लुगरी जान ला, हम इहे पहिर के अपन समय बितावत है, कैसे दू ठे फटही लुगरी पहिर के। अगर हमरे नैहर एक साड़ी ना होते ना, तो हम ऐसे खाए पिए पहिरे बदे मर जाइत। है ना, तो हमार नैहर ऐसे बाटे कि हमें लुगा धोती हरदम रहत पहिरे ओढ़े, कैसे वैसे तैसे बीत जात बाटे है सुलगौना। आ ई कोढ़ी कब्भो ना पूछत कि हाँ, तोके खाए पहिरे के बा, लुगा धोती तोके बा कि ना बा। आ उहे भौजाई के, भौजाई राँड़े के, हाँ, भौजाई राँड़े के हरदम देत रहे, हरदम कुछ न कुछ। भौजी तोहे कैसन साड़ी चाहे, भौजी तोहे का चाहे, का घटा, का बढ़ा, जैसे कुल सरबस मेहर एकर भौजाई न है, सब कुछ उहै है। हैं? ठीक बा कि रहाऊ, दा, दा, जितना तोहरे मर्जी हो, उतना दा ला, हैं? उतना दा ला, आज ना काल सुधरबा तू, घबरा जिन, ना केहू तोहे पूछे। जब बुढ़ाई अवस्था तोहर आए ना, तोहर किरौना परे ना, तब हमही काम दे, दूसर केहू काम ना दे। अबे तू बहुत देत हा भौजाई न, भौजाई बड़ी मिठान बा ना, दा, दा तोहरे मौत में कीड़ा पड़े, दा देखी कितना देत है, दा। खूब लई जा दा, हमें बोलहिन के नाई बाटे, का करे हम बोली, करे बदे हम रही थे, जो बूढ़ा माई, बूढ़ा ना बोली ही, हाँ, उन्हें ना बोलती ने काखर कि हाँ, तुहू करबू काम धंधा कि ना करबू, हरदम पलंग बिछाए को लड़ी रही। लेकिन हमें बदे बुढ़िया हरदम घोंसत रहे, बुढ़िया बुढ़वा दुनू मिला मरा जात रही, दुनू मिला मरा जात रही, हमें बदे दुनू मिला कहत रही हरदम ही करे बदे। हम जैसे नौकरानी निकारी है, हमरे काम ना आए बाटे है। हरदम मर जियो के खलम चलते my phone लगाई, कहाँ सखी के लगा, माई के ना लगा। हेलो, हाँ सखी, बाई भले नहीं, ठीक है, और आपन बतावा। बाई बैठी ही, का करी? नाही बहिनी, राखी बान्हे ना जाबई। का राखी बान्हे जाई? केकर? अरे, जान तू राखी बान्हे का जाई, मन नाई के हटाटई है। नाही बहिनी, घरे के मनई ना काज लाख हैं त का जाई, कौन जरूरत बाटई? आ जनतई हो कुल त का बताई? नाही, फोन न फान कुछ नाही करतेन, कभो नाही करतेन फोन फान। नाही, जे उनकर आहे पर्सनल आहे, जे उनकर निजी आहे, ते आहे कि हम के आहे? नहीं ना। त आजा राज न बाबा राज, मूड बनाई दे माता राज। जाबई हम राखी बान्हे। तब का जरूरत बाटे झूठे, जब उ कहबे नाई करते त हम का करे जाई? बड़ा नैहरवा से बड़ा पूछे वाला बा। तू जाबू तब? जा बहिनी, तहार नैहर लायक बाटे, तहार नैहर सासुर लायक बा, हमार के ना नैहर लायक बा, ना ससुरे लायक बा बहिनी, का जाई हम राखी बान्हे? के बड़ा नगद बाटे हमरे लिए? उहई बात ना, का करी, छोड़ा जाए दे। का बताई, अब जनते ही हऊ। आए बहिनी, भौजाई के चक्कर में हन त गाँव देश त जनते ही बा। त गाँव देश का करे, मुँह पिटावे, मुँह थुकावे? इतना बा वैसो खोल के गरियावत है, हैं? जेठनिया हमार, हाँ, तब का? अरे बहिनी, सखी, हम का तोहई बताई, अब हैं आ जात हन परदेस से ना, हमार त कौनो रवाई गलती नाहीं रहत है। आ अपना लोटा का पानी लइके खाए ला, पानी पी ला, ओढ़ना कपड़ा कचारा पछारा, जैसे कुल ये ना हम आई के भतार होई, हैं? उतना अपने भतार थोड़ा पूछत है। अरे त तू खूब जानत हो ना, हरियर डार ओनवत है, त हरियर डारी कोरी ओनवत है उ। तब का, जौन मोट मोट पायल, जौन नीक नीक साड़ी पहिरत है ना कि भगवान ही जाने। पहिरे खाए, पहिरे खाए, नगद नगद खाए पहिरे, तबो जरे 25 रुपया घड़ा में ओकर राखे आए, और ढेर नगद नगद खाए पहिरे, तबो 25 रुपया घड़ा में ओकर रखिए आए। ऐसन बात ना आए। दुनिया का वही के ना, दुनिया वाली बात कहत हई। चला ठीक बाटे, कौनो बात नाई बाटे। हाँ, अच्छा, हाँ, हाँ। ए बहिनी, हमार बूढ़ा बड़ी तिरिंगबाज हैं, जनतू ना, हमरे बुढ़िया के बहसे चलबू ना, त हाँ, आए घर फोरनी थबई कि घर बर्बादन हो, छहरबाद कुत्ती। उहइ ना। आए बहिनी, मान के अमरूद फरा बाटइ है, इतनी मान का जामुन फरी रही, एक नाई खाए देस बहिनी रे, कुल बेचेस, कुल बेचेस, कुल बेचेस, पैसा खरियावत है। तब का? आए देखत हऊ आजकल भाँटा फरत बाटइ है, भाँटा तोर तोर बेचत बाटइ है, अमरूद बेचत बाटइ है, का बाकी लगावत बा? लकड़ी, लकड़ी जान तो जमनी की लकड़ी रही, ओका बेच लिहिस। तब का? बेहा का, धतूरे का, मदारे का कुल लकड़ी काट काट के कुल बेच लेत बा, एको छोड़त बाटइ है। तब का? जाए दे, का करी? का कहत रही? आए भौजी हमर वैसे बोलबे करत ही, उनकर कवन। हाँ, हाँ। चला ठीक बाटे, का करी त? जानत हई जब अउबे न करी त का कहई। नाई बहिनी, राखी फाखी बान्हे ना जाबे, का जाई? जब ओढ़ना कपड़ा नाई बाटे, त का मनई वैसे जाए? का रुपये पैसा भाड़ा किराया लागे, वैसे ही जाए। चला ठीक बाटे। तब का? जब, हाँ, हाँ। हाँ। नाही फोन सोन केहू नाही किहे रहा। के? कहिए फोन करत कोढ़ी दरिद्दरवा। ओकर माटी जाए, उल्टी खटिया जाए ओकरे दुआरे मंगर। ना फोन करत, हमहू ना कभू कुछ कही। हम फोन सोन ना लगवाइत हम। हाँ, जब सब देख के जरते बस जरे। तब का? हेलो? हाँ। केकर? धान लगा बाटे बहिनी रे, अधिया लगावा बाटे थोरका, तब। हाँ, 10 बिस्सा लगावा बाटे अधिया, 6 बिस्सा एक दरे बाटे, 10 बिस्सा एक दरे बाटे, 16 बिस्सा लगा बाटे। बाद उठे भैंस बाटे, ये पड़िया बाई हैं, गोरु बछरू ये कुल बाई, दू ठे भैंस, तीन ठे पड़िया, तीन ठे बछवा हैं, छह ठे पड़वा बाइन। तब आ हम का था, गोबर पथात नाई है, सैत फेंकात है घूरे में, नाद पानी काटा खियाव बाला कुल करीत है। अब बूढ़ा राँड़ नाप के नपना से दूध देत ही, आधा गिलास। उहो पानी नाई के देत है। हाँ। त उहई बतिया न, करे बदे त हम रही था, खाए बदे त सब असर पसर खाए। अरे बहिनी, कहा जिन, जानो, गोड़ सरा बाटे। हम कहा, "अम्मा, एक दिन रंगना बिचाई आ रहा।" हम कहा, "अम्मा, रंगना लाई ले तू।" कहत रही कि रंगना लाई लेबे त कौने भतारा जमाई के देखाऊ रंगना लगाई के। हम कहा, "गोड़ सरा बा अम्मा, लगाई।" त कहत रही कि, "चला, हम नाई लगाई त तुम हमरी ना राणे विधवा के रहा करा।" जानो, ऐसे, ऐसे जरी जात रहा राणवा, का करी? उहई बात ना। चला ठीक बा, कौनो बात नाई बाटे, नाई कहत हईं जिन करई। तब। चला ठीक बाटे। खिचड़ी कहाँ आए रही? खिचड़ी केहू नाई आए रहा है। और देखा राखी त हमरे जनता नाई केहू। आज खिचड़ी के नाई आ जात त राखी का आई। हमें इतना ही लागत है। हाँ। चला ठीक बाटे। बढ़िया बा, सब भले बा। चला ठीक बाटे। केकर? उनके बेटा भा बाटे? हाँ। चला बहिनी, बड़ा पत्थर जानला, पत्थरे दूब जाम बाटे है। चला बढ़िया बा, अच्छी बात बाटे है, का करबो? हाँ, हाँ। चला बढ़िया बाटे, नीक बाटे। नाहीं, हमरे यहाँ फोन ओन नाहीं किहे रही, हमरे यहाँ केउ भला फोन करे, गरीबे मनई के फोन कइके बताए कब, हाँ? अमीरे के सब फोन करत, गरीबन के के फोन करत है? गरीबी कहाँ मान राखत ही, तो जनते ही हो। हाँ, हाँ। चला ठीक बाटे, रखा। अच्छा, रखा, ठीक बाटे, रखा, रखा। बतावा ला, बेटवा भाई एक आखर ना कहिन कि हाँ बताए दे फोन कइके। हमार भौजी बहुत आगे हैं छोटकी जनी। हाँ, जना अइसन लागत आटे कि जना हमें छोड़ लेत हम इनकर नेगचार। अरे ना बोलाओ, जाबो थोड़ा दौड़ी आओ। हम तो हरदम इहे मनाई, भले जे जहाँ रहे अच्छे से रहे बहन, नैहर सासुर बना रहे, जिन केहू केहू पूछे, मने जे जहाँ माई बाप हाथ पकड़ाए, जिन हाथ बा उहाँ मनई बीतबे करे जैसे मन जैसे। लेकिन रच के भौजी के हमसे हाल चाल तो बताए दे चाहत रहा, हाँ हमरे बेटवा बाटे, कभौ एक आखर झूठौ का ना कहीं कि हाँ बताए दे का कैसे। बतावत जाए रहाई दे, तो कैसे मनई कहत नहीं, सदा तरैया ना बन फूले, सदा न होइहैं मंगलाचार, सदा न भौजी देबू नेक हमार, सदा न छेकब तोहार दुआर। सदा कौनो चीज नाय होत है, लेकिन एखे आपन इल्ला होत है, वजह होत है कि नंदन भौजाइन के इहे नेक चार होत, इहे दिन होत है कि ननद थनगन करत ही, लेकिन हम तो उहो कुछ ना करी। बहिनी प्रेम से कहे हो तो हम एक आखर सुने हो तो हमरा करेजा जुड़ान होत। भौजी, का इतना तू दुनिया भरे का उ कहि ले जाऊ तो जना ये बताइन, सखी हमार बताइन, अगर ना अपने सुने होइहैं कतौ तो बताइन है, नहीं तो का करे हम जानित, का करे सुनित, ना कहूँ केहू आवे के न जाए के। हमार घर बिगड़िया, हमार घर यही उथाक बाटे, त नैहरो ऐसन होइगा। चला कौनो बात ना बाटे।